वहाँ कहते हैं रंगबाज, बेरोजगार। हाँ? क्या देखते हैं? मरे आ गया यहाँ। सारा गुटखाबाज। मैं गुटखा मुख्यमंत्री हन। सारे, सारे का बताई टिकट दिया था। अरे सारे का, दांत तेरे का। एक चीज के मजा आवत है, गुटखा खाओ भैया, गुटखा खाओ। का भगवती गाड़ू, कौनो नौकरिया ना पाया? तू आ जाओ, दिमाग खराब कर, कचा, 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 दिमाग न खराब कर, कर, हम बता देते हैं। जहाँ, जहाँ सारे कहेगा, कौनो नौकरी देबे ना करता। ये गुटखा भरे रावत के दे नौकरी मुहिमा। तोका का पता बे गुटखा का कर? हाँ। राम बम गुटखा और पेट मोट, खानदानी जानतिया, खानदानी रईस दिखाई दे, समझो? खानदानी तबे नौकरियो ना मिलती है। ठीक है। का नौकरिया ना मिलती है, जहाँ जाई सारे कहे तो जैसे गुटखा खाए खाए मुँह देखा कैसन भा है। अरे गुटखा एक ही आप फैशन, समझू? फैशन ही है। आउ का? हाँ, ये बताओ। गुटखा एक ही फैशन है। भैंसा हो। देखा, भैंसा वैसा न का। हाँ। जहाँ जाए थे, हमहू नौकरिया करी थे। बहुत मस्त गुटखा है, लेकिन नंबर एक के कमला पसंद आ। देखा, जहाँ जाए थे ना, कहे, "भैया, हमका नौकरी चाहिए।" तो सारे लील लेता है, ए, गंधैला। आ गुटखा, देखा, हम गुटखा को फेंके ना चाहे, पैसा लाग रहा है, समझू कि ना? ये सारे पूरी जमीन बिक गए, पूरी जायदाद बिक गए गुटखा में। खुद तो खुद हमारे बाबा बिक गए। सही तो बात। गुटखा कौन चीज है? मैं कहे, तू बेच दे। समझू, अगर अपने बाप के यहाँ पैसा ना लेके आओ तो। भगवती गाड़ू। का बा? गुटखा ताई हमका बेचे बा। देखा, जब हम करे तोरे बियाह में तोका देखे, मतलब तोका देखे खातिर गए रहे, हाँ। तब आप का शर्त रखे थे? भैया, हम तोका गुटखा फैक्ट्री देबे एक चीज। हाँ। लेकिन तोका गुटखा खाए पता, बताओ पड़े कैसे लागत हो। तो एक गुटखा खाए, हमका शुरुआत में ना निकला। लेकिन जब धीरे धीरे चेक करे लागे ना, हमका आदत पड़ गया। अब वो गुटखा कंपनी में बिकाए कर हमार का गलती है, बताई दिया। बताए दे तू गलती का बा हमार? का पूरी गलती है भगवती गाड़ू। देखा तू बार बार गारी न देवा करा। बाबा, बाबा, दक्षिण दे दे। ए, सारे ढकेल दे तुमसे सारे। क्यों तेरा हाथ गोड़? 10 रुपया दे दे, गुटखा खाए का है। गुटखा खाबे? हाँ। देखा, एका कहा थे असली लौंडा, समझू कि ना? ई हमार खून आटे। एका कहा थे कि जब तक कौनो लौंडा नशा न करे, तब तक ओका लौंडा ना लौंडिया कहा थे, समझू? एका कहा थे अच्छा लौंडा। और तोरे तरीका गंडौरा ना आया कि है। लाओ से मान ली, साइड ली, खा ली, सो गई अंगड़ाई के बस। और का? समझो? अपने बाप से पूरा 10 लाख रुपया मांग लो। हाँ। ठीक है, गुटखा खाए के पैसा खत्म हो गया। मांग लो, कह दो का कहते हैं, तोरे समाज का गुटखा खा पैसा खत्म हो गया। गुटखा नहीं तो सब दे देंगे, इतना दहेज दे हैं। कहाँ दे हैं आ सकू, कहाँ दे हैं आ भाई? ऊपर न जा, बल भगवती गाड़ू को। ए बे, एक 10 रुपया चाहिए ना? हाँ। ले। काले साले, ये सारे ना और किस पे मचा दे, कार, कार पैसे भर रहे हैं सब सारे। हम तो 5 बजे जाके आइसक्रीम खाए। सारे आइसक्रीम खाबी ले। सारे आइसक्रीम ना खा कर दारू पिए का, दारू पिए का, दारू, समझे? का पीबी? दारू। हाँ, दारू पिए, दारू। भाग यार, पूरा ले 100-150 रुपया ले, सारे जा, दारू पी के आ। भाग, जा दारू पियो। चला, इनका पैसा दे दे, हमका ना देबा। अरे सारे दे, जो इन दोनों मिला दे, जा। चला। जा, जा। वाइन रस दूनो, दारू दूनो मिली पी ले। ठीक है। बता दे रहे होगा। हाँ, इहाँ कह दे, बस क्रीम के पैसा दे दे, तो 100 रुपया ओकरे खाली ना निकरे। तोका का लागत है कि अब तोसे प्यार ना करे? तोसे हम बहुत प्यार करते हैं। हाँ, बहुत प्यार करत है, देखे। देखे का बा? ये देखा, अब देखा, अब देखा। अरे, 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 तो एक काटे बहुत प्यार करब, समझू? का तू जानता, हम तोसे ना प्यार करी? अरे, हमका का पता तू हमसे प्यार करत हो कि ना? अरे भैया, भैया, भैया। अरे दैया रे दैया। हाय रे, इतना घोर कलयुग चलता है। का? और साले का मुंह चढ़ाए भाई का? कहा था का जूते से मार के समझा दे, लेकिन तू नहीं के, ससुर नहीं के, ओका हमेशा पलकी में रखे। एकदम मेहर गुलाम मैं यहाँ। अबे जब हागे दे तो ओकर पीछे पीछे डब्बा लेके जावा कहे तो। बतावा ता, एक दिन देखे पहले फांसी लगा के मर ना होई, काहे? अरे का कहा था बाबू, काहे नहीं मरे चाहता तू ये इतनी बात मा? इतनी बात क्या, सारे तोका मारत यहाँ हम देख ना सके एकदम। कहाँ हमारा सरिया में है? रुका बाबू, हम लेके आवत हैं। हे भगवान, ऐसे पतोहिया सबका मिले। ए रे, कहाँ जाते है? अरे बाबू, एक ना कहे तो चली जाते हैं, लाओ रे, निकल। ससुरी। का बताई हम इनका सबका, आजकल का ऐसे पतोहिया मिलत थी। तब अरे बाबू, तू ना मरा, तू का करे मरता? तू दुई आदमी खर्चा उठावा था, तू मर जाए पर खर्चा के उठाए? उठाए हुआ जौन दोनों आटू पाटू आ तोरे। अरे बाबू, गुटका पैसवा के दे? वह तो पतोहिया ना, जब कमा के लाग दे वो। हमार पतोहिया ना हो बाबू, हमार मेहररुआ। अरे हमारे पतोहिया, हमार पतोहिया। ए, निकल रे। ऐसे में पतोहिया वो थी, देख ले, हाँ। बाबू, रस्सिया ना मिलत है। ला, रस्सी हेरे करे ये। हमका सही से मार सुनत के, हाँ तो मजाक करत रहे ये। अरे बाबू, मजाक करत रहे, जैसे ही मार चाहती उनका। मजाक करत रहे। रोबू तो बैठ के यही, उहे साफ करबू। हम काहे रोबे? रोबू ना, हम जब जा तो पैसा तोरे किरकिर के चक्कर में हम मर जाब। अरे भाग, भाग, इंदा उन्हें बताए, हमारे बाप बेटों के चक्कर में अगर तू पड़ू ना, तो आज हम काट देब। हाँ। गोड़। तो कब लोग मारिए मैं ना। टेलिंग डाल दे। ठीक है। अरे राजा, हम अपने गाँव घर। बस अपने बाप का 10 लाख रुपया लेके कबे आए हैं, नदी के।